चाउर के पिसान धई देहन, और खटाई धई देहन, एक डिब्बा अचार होइगा, और एक डिब्बा घिउ होइगा। और हाँ, जोन्हरी का दाना मांगे रही बेटिया हमार, वो धई दिए है, कुल सामान जुहाई दिए है। हाँ, अब बेटउआ के बुलाई दी, कह दी ले जा अपने दीदी किया दे आवे। भैया, ए बेटउआ, ए भैया मुररिया। का बा माई? हे भैया, तहार दीदी सामान मांगे रही, तो कुल जुहा के धई दिए है यही बोरिया में, और ले जा तू पहुँचाए आवा। अरे माई, का तो हमेशा दीदी खिया पहुँचावा करत ही? अरे भैया, तहार दीदी तो हरदम लावा करत है, कहूँ काजू भय, कहूँ बादाम भय, कहूँ छुहारा भय, कहूँ मुनक्का भय। तब्बे देखा तब्बे बेचारी पहुँचावा करत है। तब्बे आवत है, तब्बे खाली हाथ ना आवत, कुछ ना कुछ लइन के आवत है हमरी ताई तोहरी ताई। अरे सहरउआ मनई हुआ भैया, हुआ शहर में कहाँ ई कुल देसी सामान मिलत है? गुड़ मांगे रही भैया, अब गाँव के गुड़ हुआ कुल नाई मिलत है। अब भैया तिल्ली के तेल मांगे रही, घिउ मांगे रही, सरसई के तेल मांगे रही, चौर के आटा मांगे रही, तो भैया जुटे जुहे दे दे है, और लइया भैया पहुँचाए आवा। अरे तो माई, हमरे लगे तो किरावो भाड़ा नाई ना, उतनी दूर कैसे जाब? अरे भैया, हम 300 रुपया जुहाए है। हाँ यार, तू भाड़ा लगा के चला जा, अब आई तो तहार दीदी रियबे करे भाड़ा किरावा। अच्छा चल ठीक बा माई, फिर लाव लेके जाई। भैया लेके जा, मुला देखे रहा। हाँ, पता लगे ना तो घी एक डब्बा भैया, घी उड़ी जाए, खुली जाए ढक्कनवा। ना तो चलो लोग डब्बा देखे रहे भैया, ना तो खुली खली जाए। बढ़िया से कस वस दिहे है हम बढ़िया डब्बा, लेकिन तो भैया हिलाया डोलाया ना, बढ़िया ठीक से लेके जाया। गुड़, घी, तेल, चाउर के पिसान, बढ़िया पकाई के धई दे, सुबह के लेके जाया। ठीक बा माई, तो टेंशन ना ले, हम बढ़िया से लेके जाब। अल्लाह, हमार बेटिया मांगे रही कोई सामान पहुँचाए दिहन। हे काकी। का भाई दुलहिन? अरे काकी, आज हमरे तेल ओराई के बाटे, बा नाई छौके भरे का, तो यही में कटोरिया तेल दे दे तू हमका। ये मोटका उर्वा से कुछ ना कुछ मांगे पहुँची रहा थी। कटोरा ले ले। का बा हो अम्मा, का बड़बड़ाती है? अच्छा ई बताओ, तोरे कुल चीज घटे रहा थे? कहियो तेल मांगे चली अउबू, कहियो नून मांगे चली अउबू, कहियो मसाला मांगे चली अउबू। रोज कुछ ना कुछ मांगे पहुँचिन रहा थू। ए बूढ़ा, उधार ले आया है, तोसे फ्री में नहीं ले आया है। आज हमरे घटा बा दे दे, बिहान हमरे पेराय का हम तहार लौटाई देबे। का इतना बोली सुनावती है? आए बहुत तो दे दिया थू की लइके चली जातू तो की भुलाई जातू, दे ना आयो तू। कहो बूढ़ा, कहिया तार लइके गएन, खाए के बैठ गएन, ना दे आएन, बतावा तो। फिर तेल मांग ले, मार सुनावे लागी। अरे देख हुए दा ना, साफा इनकार कर दे, जाई दूसरे खिया देख ले, मांग ले। मने मंगही हुआ हो, ऊपर से हमारे तो सुनौती हो तू, आए। वह का तोरे ना कुछ घटत बढ़त, तू ना मांगे जाचे हो तू। तंचिक तेल का मांग ले, सुनाई डारती हमार। ना हमरे घटा हुआ तो का करे तोरे खिया मंगही नहीं आई थे। वाह भाई वाह, उल्टा चोर कोतवाल का डांट है। आ हई तेल मांगे, ऊपर से हमइन का सुनावत यहाँ, डांटत बोलत यहाँ। ऐसे तू बतिया करती है बूढ़ा, जैसे लागत बा एहसान करती है हमका तू एक कटोरी तेल दई के। देखत है बहिनी, भलाई तो जमाने ना है ना। आ हई हमरे खिया तेलो मांगे, चली इनका तेलो दे आई बहिनी एक कटोरिया, और ऊपर से चली जाठी इनका बतिया सही हम। आ हरिया फुसुर फुसुर करती है बूढ़ा, देख हुआ दे ना हम जाई दूसरी दुआरी। हियाँ लावा कटोरी मोटकौ दिया खाई। जवन जुग जमाना आइ गवा बहिनी, भलाई तो जमाने ना आइ ना। उधारो दे, आ चला चाठी बतियो सुना। बुढ़न चौनाई तो एक कटोरी का तेल मांगे आए गए बहिनी, मार नक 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 सुनाए डारत यहाँ। अपने बिटिया किया बहिनी बोरा का बोरा सामान भेजवावत ही बुढ़न चौ। बुढ़िया गए बा तेल लावे, कुछ टाइम तो लगौबे करे। ला तब तक इनके बड़की बिटिया के लगे फोन लगाई। का बताई बहिनी, एस गरीबी माटा गील होई गवा बा कि सुख से बहिनी दुई रोटी खाए के नाई जुहात बा। नून जुहावा तो तेल नाई, तेल जुहावा तो नून नाई। आवाज बहिनी कुछ हइये नाई ना। अब का बनाई, का अपने गजहरन का खवाई। का जानी के का फोन आइ गए ही। हाँ बहिनी, अब तोरे पड़ोसा वाली भौजी बोलत है, चीन्ही कि नाई? हाँ भौजी चीन्हन। और का हाल चाल सब बढ़िया बा? हाँ बहिनी, हाल चाल सब ठीक है बा। आ रहे बहिनी तोहरे घरा। हमरे घरे बहिनी आज तेल ना रहा, तो आ रहे तोरे माई से उधार मांगे। अच्छा अच्छा, और बताओ बहिनी, बनाओ खाओ कि ना है बहिनी? भौजी का बनाई खाई, एक आज तो हमरे कुछ हइये नाई ना। आ एक मुठा चाउरो ना ना कि भाई चुराई दी बहिनी, गदहन का खवाई दे। अरे तो बहिनी कह दिए हो तू अपने माई से, एक आध बोरिया चाउर, गेहूं, दाल कुल पहुंचाई दिए होती। अरे भौजी का कहबे करी तू से, आ जकरे ससुराल में केउ नाई पूछे वाला रहा तो ओकरे नैहरो वाले केउ नाई पूछते हैं सते। अरे काहे बहिनी, तहार माई नाई तोरे खिया सामान वामान पहुँचौती? कुछ नाई पहुँचौती भौजी। एक दिन अपने माई के लगा फोन किए रहन, कहन माई हमरे खाए पिए के बड़ी दिक्कत बाटे, आ तोहरे खिया खाइए अनाज होबे करते, धान, गेहूं, चना, सरसों, मटर, अरहर कुल तो हुआ है। तो अब तोरे दुइये मुल्लही खाए वाला है, भैया है या तू है, तो मार के अनाज देखी तो छलियावा रहत वही दलानी में है, गाजा रहत भुसौला में है। तो माई न हुआ तो एक बोरिया चाउर, एक बोरिया गेहूं हमका पहुँचवाई दियती भैया सनी। तो पहुँचाए नहीं का बहिनी? अरे चुप रहा तू भौजी, हमार माई साफइ इनकार कइ दिहिस। कहीं ये सैती बहिनी हमरे चौरे नाई न्या। आही रे मोरी मैया, अब दसा देखा। कहो बहिनी, तोहरे इतना दुख मुसीबत बा, तब्बा तोहार माई तोहरे खिया नाई कुछ पहुँचाई। अब बहिनी, अबहीं का हम देखेन तोहरे छोटकी बहिनिया खिया, एक बोरिया बहिनी फुला फुल सी के बोरिया के मुँह और सामान पहुँचवाई है। बहिनी, अपने मुँहे हम सुनेन तोहार माई कहत रही कि एक डिब्बा घिउ दियत हई, सरसई के तेल दियत हई, चौर के पिसान दियत हई, तिल्ली के तेल दियत हई, चार खटाई, गुड़। अरे बहिनी, मने कि कुल सामान ये पहुँचाई है बोरिया में भरी के। अपनी आँखी हम देखेन बहिनी, राम जाने अबहीं के। अच्छा, सही कहत हा भौजी? हाँ बहिनी, अबहीं हम अपनी आँखी देखेन, तोहार माई तोरे भैया के लइके पठाई है दिल्ली का है। बतावा हो भौजी, हमरे बहिनी के मनसेधू सरकारी नौकरी करत हैं, अब बहिनी उनके कौनो चीज के कमी नाई ने। पूरा घरे से बहरे रे बहिनी उनके कुल भरा जरा बा। तब्बो हमार माई उनके पीछे मरी मरी जाती बा। जब्बे देखा तब्बे जौने होए तौने पहुँचावा करे। हमरे खाए के नाई आटे, तब्बो हमार माई कहियो नाई कहत कि लावा एक बोरिया गोहूँ चाउर हमरो खिया पहुँचवाई दिए। हाला बहिनी, गजब ही है तब तो तोहर माई। और दुई बिटिया दुई आँखी देखत ही। ठीक बा बहिनी, धरा फोनवा ना, तोहर माई अब्बे आई जइहें बहिनी, सुन लेइहें। ठीक बा भौजी, रखा। ए, देखा बहिनी लोग, जेकर बहिनी ससुराल नाय काबिल रहत, ओकर नैहरा वाले नाय पुछत्तर रहते। अरे माइन के देख ले बहिनी, एक तो हमार गरीबे घरे बियाह गवन कई दिही, और दूसरे हमरे बहिनी खाए के नाय आटा, तब्बो नाय कहती कि लावा कुछ मदद कई देई हम। अब बहिनी आज हमरे कुछ बा नाय बनावे खाए का, और जात है अपने लड़कन के लइके नैहरे, और जाए के बहिनी पूछब अपने माई से कि का छोटकिन बहिनिया के पैदा करे हैं, हमका नाय पैदा करे हैं। मैं बहिनी इतना तकलीफ बा तब्बो नाय कुछ देती, और छोटकी बिटिया किया बहिनी बोरिया के बोरिया सामान पहुँचावत ही। अब बहिनी हमारो आधा हिस्सा बा, जैसे वह है तैसे हमहू तो हई। हमार बेटवा गए बा छोटकी बिटिया किया, हाँ बहिनी सामान वामान कुल पहुँचाए के आपन आवत होए। हाँ बहिनी सेव वो तो खरीद के दिहन होए संतरा वंतरा हमार बिटिया बा, बेटवा हमार लइके कुल आवत होए। एकही रे कोखिया के दुई रे बिटियवा, एकही रे कोखिया के दुई रे बिटियवा ना, नसीबवा अलगे अलगे बा, नसीबवा अलगे अलगे बा। एक रहे सुख मा हो, एक रहे दुख मा, एक रहे सुख मा हो, एक रहे दुख मा, करमवा अलगा अलगा बा, करमवा अलगा अलगा बा। माई, ए माई। अरे बहिनी, क्या हुआ? चली आवा, यहीं बैठी है दुआरा में। अरे बड़की बिटिया तो आई गई। बस माई, हमका देख के खुशी ना है, बहुत चौकी अस गऊ जैसे। अरे नाही बिटिया, हम ही कहा था कि अब कदा बताऊबो ना कि चली आई। अब बताई माई, का सुख मारन कि तू का खबर जनाई तबे आई? जौने घरे हमार बियाह कराई दिए हो कि सुबीते खाए के ना आए आटा तो दोनों जूनी। आ का खियाई के अपने लड़कन के जियाई खियाई हम। ऐसे पाली पोसी के दहरन का बतावा। ए तो का करी बहिनी, अब जिंदगी में तुमका यहीं राखे रही। नैहरा में रहबू तब तो बहिनी सब ताने मेहना मारी हैं। वो देखा, नैहरा में आई के रहती हैं। अरे माई, जब तोसे कहे ना कि माई रे हमरे घरे गरीबी बाटे, एक आध दुई बोरिया गोहूँ चाउर पठवाए दे, तब्बो नाई पठवाए थे। क्या बहिनी, खाइन भरे का तो हमरे खिया हुआ था, तो का तोहरे खिया पहुँचाई दी? अच्छा, जब हम मांगी थे तो कहा कि हमरे खाइन भरे का हुआ था बा, और जो छोटकी बहिनिया कहा थे तो ओकरे खिया बोरिया का बोरिया सामान पहुँचावत हो। अरे बहिनी, तुमसे क्या कहा था कि छोटकी बहिनिया खिया बोरिया का बोरिया पहुँचाई थे? अरे माई, तै ना बताउबे तो हम ना जानब का? बहिनी, लागत बा उहे मोटकी लूठी लगाए बा। उहे फतार काकी हमरे खिया आए रही बहिनी, जब हम सामान देत रहन बिटिया का। उहे जाके बहिनी फोन वोन करे होए, उहे चुगली लगाए होए। हमें पता बा बहिनी, यहर के बाद चून ताक भिड़ा में मोटका बहुत आगे रहा थी। का हम झूठ कहा था अम्मा? छोटकी बहिनिया खिया पहुँचाई हो एक बोरिया सामान कि नाहीं पहुँचाई हो? हाँ, हाँ, पहुँचाई है तो का करबू? जितना ओकरे खिया पहुँचाई था ना, ओकर तिगुना सामान उले आवत है। कोई किराए ना छूछे हाथ झुलावत चली आवे नैहरे। जब आवत हमरे ताई, हमरे बेटवा ताई, जूता, चप्पल, काजू, बादाम, गोगरी, छोहारा, मुनक्का, और फल, फ्रूट, सेव, अनार, कपड़ा, लत्ता, कुले सामान लइके आवत है झउआ भर। यहाँ तक कि निरमा, साबुन, क्रीम, पाउडर, सेंट, कुल लइके आवत है। तू का लइके आवत हो? खाली चाची के धारा लइके चली आऊ हाथ झुलावत, जौन हमरे घर के सीधा सामान रहत है, ओरवाई के सब चुकाई के चला जात जाबा। अरे अम्मा, जब भगवान हमें नाई दिए हैं तो हम कहाँ से सर सामान लइके आई? हमें खुदे ना दुई रोटी आटत बस कि दोनों जून खाई लियाई, तो कहाँ तोरे ताई काजू, बादाम और छोहारा गरी लइके आई? जब कुछ लइके अउबे नाई करते तो का तोरे कि हम बोरिया के बोरिया पहुँचाई? चली आवा तू झोरा उठाए, ना का तू लाल पाव जलेबी ले चली अपने माई खातिर। अरे माई, ई बता, अब त हम ऐसे परेशान है, हमरे खाए के नाई जुरत बा। देखी गदहरन का हम कैसे पेट भरा था, ई हमहिन जाना था। ऊपर से तो हमसे आशा करत है कि हम तोका जलेबी समोसा लाए खवाई। अगर हमरे कुल रहबे करे तो माई का के हम तोहसे कहबे करी थे। तो हम तोरे ताई झोरा झोरा सामान भर के लेके आई। अरे तोरे हमेशा दरिद्र पड़ा रहत, का तू लेके आऊबू? अच्छा माई, अब हम आई तो 4-6 महीना यहीं रहब। हमरे घरे खाए के नाई ना कौनो चीज के पहले लड़कियों के खवाई। अच्छा, अपना घर आई हो चार ठेकेदार लेके, एक काम करा, अपने मन से दियो कहीं लागे बलाई लिया। एक महीना हमरे घर के राशन पानी कुल खाए पी के चट कइ दा, कुल घर है। अरे माई, 15 बीघा तोहरे खेत बा, मार के अनाज पानी हुआ था, दुइये मुल्लही तोहरे खवैया है। हमरे सबके रहे से तोहर कुल चुक जाए। अरे तहू महा दलिद्दरिन है, तोहर गदहरा वैसे दलिद्दर है। थरिया के थरिया खा के कुल चुक जाबे करे। ठीक बा माई, जब इतनी न बात की बा, तब आज से हमार तहार रिश्ता खत्म। महतारी भई के तू हमरे गिरे दिन पर नाय होती है, तो हम दूसरे से कौन आस भरोसा करी? चला गदहरा, चला अपने घरे, जो दुख सुख आटे कहूँ मांग मूंग के खावा पिया जाए। तो घरे चौका बर्तन करब, झाड़ू पोछा करब, तब वो तोहे सबका खवाओ पियाओ भर तो कमाई लिया। हाँ जा जा, चाहे चौका बर्तन करके खवाओ, चाहे मेहनत मजदूरी करके खवाओ, हम तहार ठेका नाई लिए हई। जा डोला हमरे किहाँ से, जाके अपने घरे दुआरे रहा। तो बैठा ली तोहका, एक महीना ना बीते, गाँव भर के मनई सब ताना मेहना मारे लगी है। टोला पड़ोसी सब थूके लगी है। इहो देखा, बिटिया वाले के आए के नैहरे में रहती बा। टोला पड़ोसी तो बतिया छोड़ दे माई, तू पहले आपन देखा। टोला पड़ोसी तो कमे परेशान हुई है, सबसे ज्यादा तू ही परेशान हो जाती है हमरे सबके रहे से। बतावा ने, एक महीना रुके का कह दिया, इनके जियरे निकल गवा। हाँ, दिन से चिरौरी करत रहे ना, माई एक बोरिया चौरा पहुँचाई दे हमरो किहाँ। मुला जाओ कहाँ पहुँचाई हुए। छोटकी बिटिया किहाँ हर महीना बोरिया के बोरिया भरी भरी पहुँचावा थी। तोरे आँखी के पानी मर गवा माई, जेकरे हज हज भरा बा, ओकरे किहाँ बोरिया के बोरिया पहुँचावा थी। जेकरे नाय न कुछ, ओका तू नाय पूछती है कि तंची मदद करी। काहे नाय अपने मनसेधुआ से कहते कमाए, वो खाली वो चार ठी गदहरा पैदा करके छुट्टी कैले हैं। ये मेहनत मजदूरी करे, कमाए, कमाए धमाए के खर्चा पानी देखे तोहरे सबका। आज जिंदगी अब हम ही तोहरे सबका देखब। हाँ, हाँ, माई, तू रहे दे हमरे सबका देखे का। जेका देखा दिया, जे तोहरे बा, ओका देखा। आ देखा तो हइये, हमार बड़कवा दामाद कमात बाटे मान के रुपया, हर महीना हमका जौने सामान होते तौने सामान पहुँचावा करत है। काजू, बादाम, छोहारा, मुनक्का, सेव, संतरा, अंगूर, अरे किहाँ पठाऊ कि तोहरे किहाँ पठाऊ? हाँ, हाँ, ठीक बा माई, हमें कौनो जरूरत नाई ना। धरे रहा तू अपन गोहूँ चाउर। मार के रहन भूखन भले मर जाए, मुला तुहसे दोबारा कहे ना आऊ। हाँ, हाँ, जा, जा, जा अपने लड़कन का लेके यहाँ से। ठीक बा माई, जात तो हई। मुला अब से जान लू कि तोहरे एक बिटिया नाई है। ना तू हमार माई आज से रह गई हो, ना हम तोहर बिटिया। हाँ, जा, तोहरे से बिटिया के हमें कौनो जरूरतियो नाई है। भीख मांगिन बिटिया, भिखारिन, कंगालिन। ठीक बा माई, भले कह दू जवन कहू तवन। चला गदहरो, चला अपने घरे। नानी किहाँ नाई रहे के बा। मम्मी, यही नानी किहाँ रहा, हम ना जाबे घरे। हमें खाना नाई दे तू खाए का। हाँ मम्मी, नानी किहाँ दाल भात मिले खाए का। अपने घरे ना चला मम्मी, हम तो यहीं रहब नानी किहाँ। नहीं भैया, नानी किहाँ कुछ ना ना तोरे ताई, जकरे ताई बा, हियाँ तकरे ताई बा। चला गदहरा, हम तोहे सबका जौन जुरे आटे नोने भात खवाऊ। कम से कम पेटवा तो भरब अपने गदहरन के हम। हम ना नोन भात खाब मम्मी रोजे रोजे, हाँ। रिसियाना गदहरा, चला, चला अपने घरे चला जाए। चाहे हमका दूसरे के गुलामी करे के पड़े, चौका बर्तन करे के पड़े, हम करब। मुला तोरे सबका पेट भरी के दाल भात सब्जी रोटी सब खवाऊ बोल गदहरा। देखियो बहिनी, आज हमरे ऊपर मुसीबत बा तो हमार मायू हमका नाय पूछती बाय। ये सच्चाई हुए बहिनी, आजकल के जमाना में ऐसे होते बाय। जेकरे रुपया बा, जेकरे धन बा बहिनी, वही के मान सम्मान बा, वही के पूछ परख रहत सबके खिया। और जेकरे नाय कुछ रहत बहिनी, ओका केहू नाय पूछत पेखत। का भाई हुए, का भौजाई हुए, का महतारी हुए।